का बताई है, आज इतना हम खुशी भई, इतना खुशी भई है ना, कहे के बात नाई। आधा दुख तो हमार वैसे खुशी से होइ गया, काहे से आज हमार पेंशन आइ गया, हमार पेंशन आइ गया बाटे है, अब हमरे लगे पैसा होइ गया। अब जाके अब निकलवाउब, निकलवाए के जाबइ है मछीसहां, जाबइ है कुल फल फूल, अब जितना पैसा ओमा खर्चा करब हम, काहे से अब एक महीना के अपने खाए बदे खोराकी रख लेबइ, तौने दाले चाउर भर से हम ना रहबइ, मतलब काजू बादाम फल फूल लेके अब हम आई। बड़ा खुश का भइल। पहिना आवत हो? कुछ आई होई बे का? आई तो बा। मुड़ उड़ पिरात का? गोड़ हाथ पिरात हो? नहीं, बताओ। नहीं, नहीं, तो दवाई नहीं, दे। हमार कुछ ना पिरात। अरे माई, तू नहीं। का तू कहा अरे, हटा। कब से बकबकात ना। कुछ कहत रहो का? अरे सास है। का दवाई दी माई, का भा? ना, ऐ रहा है। अरे माई, जनतू ना, तू समझतू ना। बोल ले हुआ। का सुने, हम कुछ ना सुने, हम अंदर बैठी है, केवाड़ी बंद कर ले जा। दाएं हटा, हट जा। ई का? सुन ले हुआ कि पेंसिल आई बाटे, ये हम कुछ ना सुने हैं। हटा, कानी कान लगा के आई बाटू है। कुछ नहीं लगा, ही देखत हऊ। अरे, हमसे जबरदस्ती जिन करा। काहे के? इतना दिन तो आया हमें लगे, हमार मोर दवा जा, पानी मांगे भाई, दुल्हन पानी दे दे। कहू हमसे जिन मांग, जा उनसे मांग ले, दवाई मांग कहू जा उनसे मांग ले। गलती हो गई तो गलती है, हाँ, ओसे माफ ना कर देबू? ना, हम माफ ना करबे। वो ऐसी सब रहत है। तुम्हारा पैसा देख लो तो पैसा हमें पैसा दिखाए ना हो, और यहाँ आवा। ना, अब आ रहे दे। हटा, जाई दे। हमें पता ही नहीं तोहार पेंशन आई बा कि ना आई, अब हमें कुछ पता ही नहीं है। अब हम खुश हई है। का खुश? बहुत खुश हई है। तू जा, तोसे ना मतलब बा हमसे है। अब हमसे ना दबवाबू? हाँ, कह दे तू दबाए रहू है। जब बोलाए के मटक के चली जाता हो उनकी यहाँ, मैं पड़ोसी क्यों चली जाता हूँ? अब ना जाबे, जा। नहीं, तू रहे दे। अब जाबे न करे, अरे खत्म, जा। जाए, हम अपने बेटवा से बताए चुकी है को। का बताए रहो? जौन जौन का, तू कसबा का, तू ना कुल बताए है अपने बेटवा से। अब जिन बताओ कर, माई जा। बताए? तो लखत हुआ कि ऐसे मनमानी करब हम, ये बताई है ना, हमको अपने बेटवा बताई थे, अब कोई बताए है, अब फिर बताओ कर। अब छोड़ा, कुल पुरानी बात छोड़ दा, आवा। अरे, तू हमें जबरदस्ती जिन करे ना। जबरदस्ती ना, दवाई दे तो है। हमार ढेर में चली जाबो नीचे। आराम हो जाए, तू जानतू ना। हमार कुछ पिराते नहीं है। अब ना तोहरे कुछ पिराता? नहीं, हम तो इतनी खुश भई, हमार पिराए नहीं है। का बताई, हमें लागत है बूढ़ा माँ एकदम चालाक हो चुकी है। अम्मा, जौन उ पैसवा हम कहा थे, ले ले तू, चल तू बाजारे कुछ साड़ी से नगद नगद बेचै दे। तू बीछ पबू त तू कलर पसंद है तो देख पबू। अरे हम पसंद कर ले, दू एक ठो मऊ ले ले, तोहू ले ले, तू नैहरवा चले गए। अच्छा, अच्छा। सदिया जौन परी बा। अच्छा, हम समझ गए। हमरे पैसवा के तो बस तोरे आँख होइ गवा। अब तोहर पैसवा ही पैसवा। और का? हमार पैसा तू देख लू तो हमें पैसवा दिन दू, तार पेंशन हमें ना चाहिए। इतना दिन तो नाहीं हमें सड़िया बेचाए गऊ है, और आज हमके सड़िया हमरे पसंद से सदिया परी बत का करी? चला खरीद दे, अब उसे तो अब बेचे न पाबू, अब फटा फुटा देखाए कुछ समझी न पाबू। तू रहे दे। आँखी का ऑपरेशन भवा, अब चला हम बेच देंगे, नगा नगा सब कलर बेच देबे, ले लूँ। अरे थोड़ा शांत रहा, हमार बेटउआ हमार खुद हमें बेचाई दे, तोहरे बस से नाहीं है, तू रहे दे। हम अपने बेटवा से कहे, हमार बेटवा हमें दिन दो, हम ना लेता सड़िया। अरे तू तो है ही ले लो। तो हम देबे नहीं करब। हम जहाँ से हमरे पैसा आई गए, तो तू पैसा तोहरा गरीब एकदम से, तो ई जिन जाने रहू है, को पैसा पबू हमसे। तो जौन बेसहानी अच्छा ले चलू, ले लू, कान झोला बेसहानी तू खरीद ला। हमार बेटवा जब आए, तो कुल मंगाऊ हम। तो बेटवा आए तब मंगौबो? हाँ, तबे तब तक वैसे ही रहबो? तब ले हम ऐसे झुरात रहबो? इतना दिन से ना खियाऊ है। तो कहाँ हम खरीद के धरे जौन खियाई? तो लियही बेटवा, तो लियही तबे खियाओ। जन उठा उठा नजरवा दे देती है। नहीं, है कि हमके का दे, तू कुछ नहीं दे। तो हम देखे ना, जो झलवा भलवा देती है। वो कपड़ा रहा था अपन, हम ले जाए थे बिल्कुल। अरे, जब ऐसे भाई ये आवत है, भतीजे आवत है, तब उठा उठा झलवा भर भर देखी, देखी बड़ी बड़ी झोला भर भर देतू, तो हमें तब नहीं देतू। तो हाँ, आज हमार पैसा आ गया तो तू हमें बेसहानी खियाबू, पिसुआ अब ये कुल ताना मारबू, हम देबो ना करी, नहीं है, तबो तू कहत हो। अरे हम जानी थे, कुल जाए, तू हमें चक्कर में जिन पड़ा। चला। तू रहे दे। बेसहानिया तो ले ले तू। अरे हम ना फल फूल खरीद ले तू, कुछ सेब संतरा खरीद ले तू, खातू पीतू। माई। का भैया? कहत रहे तार पैसा आई का? हाँ बेटवा। हमका बिस्कुट फिस्कुट खरीद दे तू रखे। अच्छा, अच्छा, बिस्कुट खावा तो? हाँ। अच्छा बेटवा, तो हम चला ठीक बा, तो हम बिस्कुटो दे देबई है, तो हम है, तोरे भैया कपड़वा ही फाड़ दे का? हमरे पास कपड़ा एक ठे बा, हमरे पास कपड़ा मजे के बेर आज एकाधी कपड़ा ही खरीद जाता है। अच्छा, चला, तो हम बिस्कुटो खाई देबई है। हाँ। तो हाँ, यहाँ वो खाई आई तो का पैसो माई के? उ तो आइन बा। अरे, सब हमरे पाछे पड़ी है बेटवा। हमार कहत लिया गोड़वा दबा दे, लिया तो गोड़वा दबा दे। इतना दिन तो ना सेवा की अम्मी। ये है, तबियत में खांसी, दवाई ना मंगा ले पाती। ए, सिरप पूरा भर भर शीशी धरे तो अब पैसवा आ जाना, सोचे पैसवा धीरे से निकाल ली हम। तब वो चाट चाउमीन मंगाए खाइए। बेटवा, हम अम्मा के पागल मनई नाई हई, एको रुपया देब हम। तोहार पापा जब अइहैं, काहे जौने में खतवा, जौने पैसवा निकाल जात ना, उ बा तोरे पापा के लगा। जब पापा अइहैं, अब जब अइहैं एक आध महीना में, चलता तोहे लियाई बहका के माई बजारे, चला। तू का बोलत हऊ? माई, का दिन बहका के माई ले चल बजारे। अरे भैया हो, जौने पैसवा निकाल जात ना। बजारे बस हम आ जात। सुन पहले। हमें न लिए चलबा? नहीं। जौने पैसवा निकाल जात ना, उ पापा के लगे बा। अच्छा। हमहू ने निकालब, जब पापा के लगे फोन करब, तब वो अइहैं, तब निकले पैसवा। तब निकाल लेंगे। हाँ, तब निकालब। तो हमार बिस्कुट कपड़ा आ जाए। बिस्कुटवा तोहार चला 10 रुपया दे दे, जाके ले ले। सड़िया मौक ले लू हो, ई थोड़ा बा कौन है खरीदबो? तो हमार साड़ी नाहीं ने, को कपड़ा नाहीं देखत है, कुल फटा पुरान कुल पहिनी है। ए, हमें खरीद लू। अब हमका खरीदे नहीं, अब हम सुन ले तोहार पैसा आई इनका बहुत साड़ी रखे मम्मी, पेटीएम देख लेबू ना माई, बेहोश हो जाबू तू। हाँ, बनारसी साड़ी रखे हैं, इलाहाबादी साड़ी रखे हैं, बम्बईया साड़ी रखे हैं, पता नहीं कौन कौन साड़ी रखे हैं। हम जानित है। तोहे चढ़ावत बढ़ावत हैं। हम जानित है, ये जैसन बाटी ना कुल हम जानित है का है। तू अब जा, तू जा हमें लगे तो हम ना जानित, हम जाब ना, जब इनके लेबू कपड़ा हम और साड़ी चाहिए। जब एकर पापा अइहैं तब हम लेब ना, थोड़ लेब। चालाक बहुत बात बनत है। माई, हाँ। तो हम बताए पापा ने कुछ घर में रखे हैं पैसे वाला, पापा जब अइहैं तब। चला, जब पापा अइहैं तबे कुछ काम होई ना। अम्मी जान गई तो लाई लीजिए, उ जाए तुरंते खाता निकाल लेंगे हम तो। अरे बेटवा हो, हमार अंगूठा लागत है। अच्छा। जब से हमार अंगूठा ना लागे तब से मिलबे नहीं करे। अच्छा। हाँ। तो पैसवा हम फोड़ फाड़ दे, दू सड़िया न लेबू जिल्ला। हमें तो ना, तू कबो देबू, इतना माँ बेटा कमा कमा हमें तो, हमें पैसो ना मिलते, ना हम कमाते ही है। अब तो पेंशन आई वो हम तब कहा थे तुम्हारे कही। पेंशन माई भी देबे, माई पैसे लेके तू लेबू। तो का भे 100-50 ना ले इतना सकी। भैया, तोर पापा 10-10 सारा 50,000 रुपया भेजे ना, एको नाई दिन के हाँ बूढ़ा ला आज 10-20 रुपये तू ले ले अपने खर्चा पानी के। माई का आइ गया पेंशन, बाबू को ये टेंशन। माई को ये आइ गया टेंशन, मम्मी को ये टेंशन। वाह बेटा, वाह, बहुत अच्छा काम है। उ तो जानता ही है, जब ता पेंशन आने मम्मी खौरा आ जाती एकदम। खौरा आ जाते हैं। अरे तू न माई का खौलाए, मतलब जले लागत हिन। अब खौल जात होगा, खौलाए। अब जा पापा के बेगिया में देखा, कुछ निकालत तो नहीं है ना? अरे हाँ। जा पहले तू देखा। हाँ, हम देखा थे अब्बे। पहले हम पासबुक मिल ले क्या? काहे से ओकर चालाकी कुल निकल जाए बूढ़ा का। हमें लागत इहिन धरेन होई। कुल बैंक के कागज इहिन धरत है ना, बात तो हो। बा, मिल गवा बा। अरे, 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 काहे रे था? अरे, अरे, हमका छोड़ा। अरे, इहे खाता नंबर अरे, पहले छोड़ा, मम्मी। का भा? का करत हऊ यहाँ? कुछ ना, हम आपन कागज हेरत है, यहाँ स्कूली वाला नाम लिखा होगा, छोड़ा। अरे, नाम लिखा होगा? हाँ, एक लड़की का नाम लिखा होगा, वो देवे कागज रुका है। तो। पासबुक। अच्छा, पासबुक और कौन नाम लिखा? तुम्हारे पैसे हाथ पे आए हो, पहले तू बैग जमा सुना पहले, ई माई कहाँ में नाम लिखा? देखा था, कागज हमार कुल हवे, देखा था? ई का निकालू? माई पासबुकवा का निकालू? माई जब एक कवर चलावे, जना के अच्छा होई कि फाड़ के अंदरवा वाला ना निकालू। तू जान था माई कागज हवी? कैसे तू और जान का? दा। जा पहले तू बैग माई बुलाई। माई। ई बैंक के कागज ना हो, दा तू पढ़े नहीं है। अरे बाप पढ़े, तू ज्यादा पढ़े है यार। देखा था पहले, पहले। माई के ना बस कवर चलावे ना। छोड़ा पहले, छोड़ा। दा हमें। अरे, ई नम है माई। माई। का तू? आवा। अब रुको, माई बतावत है। पहले तू बैठ जा। तू बैग में पता भाई क्या का निकाल ले हो, वो हमें क्यों नहीं पता बाबे। हे कागजवा हमें देना, जोन हम पाए रहे पहले, ई कागज छोड़ा। माई थोड़ा ए पहले। माई। ई का होता है यहाँ? आई तोरे टाइम से ना, हाँ। कुल निकाल दिन बैग के साथ देखा था पासबुक जो कवर के चला। रहे रखे हो। अरे मोरी माई रे, बड़ी चोट्टिन है का रे तो? चोट्टिन नाहीं है जी। हाँ। हम ही नखे कागज धरे, पहले से हेरत रहे, नाहीं पाए, तब तो हेरे नाहीं पाए। अरे नाहीं माई, अगर हम नाहीं होती ना, आज तक हम हेरत है कब से। हमारे घर में तू का हेरत हो? तू अपने घर में हेरा ना, हमरे घर में का हेरत हो? का घर में हम नाहीं हेर सकित का? नाहीं, जब तोरे घर में आई, तू हमरे घर में का हेरत हो? हम नाहीं होती, हमें लगता है आज ही खतवा पूरा साफ हो जाए। खतवा कैसे साफ हो जाए? हम खतवा में जाते हैं क्या हम? और तू निकल जा। चालू है, तू पहले जा। दहा में। नाहीं ना मिले, तू जा पहले। निकल हमरे घर से। अरे, तो हम आपन कागज लेत रहे ना। चल भैया। देखा माई, आपन सब कुल पासबुक, अगर हम नाहीं होती ना, तो अलग अलग में पूरा खराब हो गया हो। चल। अगर हम नाहीं होती तो। चला, वो बड़ चलाक है हमरे घर। बतावा, अब ताला बंद करे के पड़े। हाँ, माई। बुढ़वा दिन तो रात आपन। देखा, हम अगर अब नाहीं होती ना, आज तार पूरा जलत ही में उतना पैसा आई है। अरे देखा नाहीं, जब हमरे पाछे पड़ चुकी है भैया। चला, अब चली तो पहले पापा फोन लगाई। माई, देखा जना माई, ये तार किस्मत रहा। हमार का पैसे बचाई देना, का कुल खतम हो जाओ था, हमें लागता। तो हाँ, बाबा बताइ दे। अरे भैया, इतना काहे घबरात जात ह तू सभे? बताओ पहले। आई गई। ई पासबुक बैंक में जावत का तू निकाल लेबा? जेकर रहत है, साइन मारे, ठप्पा लगाए, तबे पैसा निकलत है। अरे, तब हम निकल सकत कौनो दिमाग से। अरे, तू हम अपन कागज हेरत रहे, कागज हमार आज कई दिन से मिलत ना, ओका हम हेरत रहे। हम पासबुक थोड़ो ले, पासबुक ले का करब, बिना उनके साइन के थोड़ो पैसा इतना दिन तक कागज ना हेरिन माई हम त। जाए बेटवा, वो हमार पैसा कबो निकाल न पाई। हमार पैसा ना कबो निकाले नहीं सकती, काहे से हमार अंगूठा दूसर लागत है। अच्छा। और तू आपन अंगूठा दूसर लगाए, ई तो खोलना जाने। लेके तो अपने लगे बैग रखे रहो। हाँ, सही कहा था। बैगियो पैसा बा। तो का हम चोराई ले, का हम देखा, और का? अच्छा, हम तो अपन कागज हेरत रहे। हमार अंगूठा दाहिना लागत है, कितना मने बायाँ लागत है, तो यही ना से ना पता चल जाए, लगबे नहीं करेगा। हाँ, अब रात अब लेकिन बात दू मत। तो अभी बेगिए तो सब हाथ बेगिए चक्कर में बाटा है, इतना घबरा गया है ना, हम पैसो जाए पूरा निकाल ले हम। हम जात है। चल, अब तो ठीक बा, अब हमें लगे होई गया। अब एके देबू का हमें धरे भी दे? नहीं, हम अपन धरे देबे, तू जा। अरे, तो हम ले थोड़ा, बिना तोहरे साइन में थोड़ा पैसो निकल जाए। हम जान तू कितनी चालाक हो ना, अब तो आज चालाकी हो गया, तू जा आओ। जा। अब हम अपन इज्जत खुदे करब अपने सामान के। भले बा, लेकिन मैं पैसो उतना निकाले हैं।